अब देखो भइया, दुइनो भाई मिलके हरियर पेड़ काट डाए हैं। अब हरियर पेड़ काटब कानूनन जुर्म है भाई। यही से दुनिया का ऑक्सीजन मिलत है, वातावरण शुद्ध रहत है। अब तो जेल जाब पक्का है दुइनो जने का, वहके अलावा कोनो चारा नहीं बाय। और भइया से पूछे रहे हो पेड़वा काटे के पहिले? का पूछे के बाय? दादा कह के गा रहे, पेड़वा हमरे में बाय, उनसे का पूछी? हाँ, तो जल्दी जल्दी किए रहो, नहीं आए जइहें तो खइया से लगइहें। जौन है, हमें मझिला बताए हैं कि तोहरे हिस्सवा मा के पेड़ काटे लेत हैं। वैसे तो बड़ा बड़ा भाई, बड़ा भाई करत ही, और आज जब पेड़ काटे के भा, बड़ा भाई गवा तेल लिए। केथुआ के पेड़ आए? नीमी के। तो कटावे दियो, कौनो काम होए भाई। हे भगवान, किस मन से धुआ है हमार? अरे कटवाए के सगरो पैसा उन्हीं धइले हैं, तू का खाओ मिले ठेंगा। चलो जौन होए देखो। हाँ, और सुन लेओ, हाँ। आज मिमियाए मिमियाए ना बोलेओ, थोड़ा चिल्लाए के बात करेओ। और मंझिला देख के गई हैं, अब्बे जइहें बड़के भइया से आग लगइहें, चो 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 करत फिर हियाँ आई हैं अब्बे। जल्दी जल्दी काटो। अरे तो का हम क्यों डराइत है, ई कुलहिया देखत ही, यही आज चले, चाहे गड़बड़ाओ चाहे गड़बड़ाइन, केहू के हम डराइत नाही और न केहू के हम काटत हन, अपने में काटत हन। देखो हम भाई यस तो लड़े न पउबे, अगर तोहरे पास 100 रुपया हुए तो दे दियो, तब कुछ हमरे हिम्मत बंधे, कॉन्फिडेंस लेवल ओसे हमार बढ़त है। और तू जब जब खुश रही हो ना, तो वही कमाल रहा 70 रुपया के, बाकी तो जनबे करत हो आपन। अच्छा सुनो, फर्जी बात ना करो, चलो पहिले बतियाओ उनसे। हाँ, हाँ। का हो शर्मीली, वैसे तो नाम तोहार शर्मीली है, लेकिन बिना पूछे पेड़वा काटे में तुका रत्तिउ शर्म नहीं आई? दीदी देखो, बात अपने औकात में करो, ठीक है? और चोचो चोचो हमसे ना करो, जाओ ना इनसे बात करो। हाँ भइया, बहुत बड़े तू बड़े भइया प्रेमी बनत हो और आज बिना पूछे पेड़ काटे लागे हो तो तुका कुछ खबर ना पड़ी? काटे रहो। हाँ, काटे रहो, काटे रहो। कहाँ काटे रहे, कहाँ काटे रहे? और तू हियाँ खड़े हो, मुँह से बक्कुर फूटे। होए? बोलबो कुछु? ठीक है, ना बोलो, इमा से आधी लकड़ी हमहू लेबे, हमरो हिस्सा है इमा, आधा आधा होए। कहाँ कहाँ आए तू लक्की, होए? काटेन हम, मेहनत हम करेन और आके तू लेके जाबू? अबे तो बहुत खैयस लगाए रहे हो, चो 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 करे रहे हो मार। जाओ उधर, जहाँ से आई हो, वहीं काहे उधर जाए? ये हमरो हिस्सा है, हमसे पूछ लेती हो एक दाईं काटे से पहिले। तोहार कौन हिस्सा है? हम अपने में काटी थे, तोहरे में नहीं काटी थे, ठीक है? यह बोलत हइन, यह बोलत हइन, ये कल के आई, हमका अकिल बटइहैं। अरे ये देखत है इनका, मर मर पेड़े में पानी ये डालिन, दिन दुपहरिया ये ना देखिन, और मलकिन अपना बटी बैठी हैं। हम अपने हिस्सा में काटी थे, तोहरे हिस्सा में नहीं, ठीक है? ई बात तो मलकिन ये ठीक कहत हैं। ई पेड़वा बाबा लगा रहे, ई पेड़वा 120 साल का है, हम अबहीं 70 साल का हन हो। तू चुप रहा है जकटो, तोहरन जाति तो सब बिलात है। आई है बड़ी मलकिन बनी बैठी है पेड़े के। काहे ना बनब मलकिन? काहे बनबू? पेड़ बोइस हमार मनसेधू और मलकिन बनबू तू? तोहार मनसेधू खुदे कहत है कि हम नहीं बोए हैं। अरे हमार मनसेधू बौरहा है, औ जो बक्के करत है। देखो हमसे फालतू ना जुबान लड़ाओ, और न मारब ना पचनी हो जाबू, जौन खाए खाए मोटानी हो। रुको, रुको, रुको। देखो, ई बात तोहरे पते के बतावत है, ठीक है? बहिनी हो या मुँह इनका मार दे, पचनी हो जाए, चाहे एक पेड़ और तू काट लियो। हम तू यस नीक नाहीं लगती हो। हम लास्ट टाइम अपने हम देखा चाहित है कि तू कैसे लागत हो, दुबर पातर, जीरो फिगर वाले में। जब तोहरे अंदर बुद्धि ना रहे ना, तो ना बोलो। आए। और तू देखत हो ये दोनों परानी कैसन से लड़त हैं? कुछ बोलबो कि ना बोलबो? बोले के यही है कि चाहे 100 नंबर बुलाओ, चाहे 200 नंबर, कहे के मतलब पेड़ कटे, एका केहू बाप नहीं रोक सकते। बात फाइनल। हे भैया, देखो, 100-200 नंबर हमें बुलावे का आवश्यकता नहीं है, तू काटो आराम से, ठीक है? जा मुन्ना, काटो। नहीं, तोहरे कहे से कटबे हम? हम ना काटब। जल्दी काट लेबो तो हमार करिहाव पिरात बा, हमहूँ चली घरे। तोहरे कहे से ना काटब। हियाँ से जाओ, करकसा ना लगाओ। जाओ, डोलो हियाँ से। भौजी। नहीं, हम तोहर नौकर होई जौन तोहरे कहे डोल जाबे? रुको, अब 100 नंबर आए। अरे रुकबू भाई, 100 नंबर बुलाओ, लगा ली। हम क्यों डराई थोरो? हे मालकिन, हे। देखा, 100 नंबर पर फोन। लगा दियो, लगा दियो, लगा दियो। या इनके जौन है मामा के लड़का पुलिस मा है, कहे के मतलब हमरो परिचय है, पहुँच है हमरो भैया, जैसे कुछ कहा नहीं चाहित हम, लगावे दियो। अब मिला दिया 100 नंबर, अभी पूरी लकड़ी हमरन के मा जाए। हाँ, हाँ, आवे दे, देखित है हम कैसे जाए तोहरे के मा। ए, हट जाओ सबही, हट जाओ, हुआँ सब ब्रेक कम लागत है। अरे हट जाओ। अरे, अरे जब कहित बाय कि हट जाओ, ब्रेक कम लागत है, हुआँ से तो सुनाई नहीं परत बाय। हे दरोगा, हमरे मनसेधू क कचर देबो का तू? हाँ, इनका कचरो, इनका। इनहिन बहुत बाढ़ी है, जौन है, जबान के बहुत लंबी है। देखा सुभाष, हमरे मेहरारू बिराओ ना, देखत ह दरोगा साहब, और तू तो अब एक्सीडेंट में हमार 7.5 करोड़ के घाटा कर देते हो। हाँ, इनके 1.5 करोड़ ज्यादा है। का मैटर है, सबही लड़ाई करत बाटे हो? देखो, मैटर कुछ ना बाटे, लकड़ी कटि गए है, बस खाली आधा नहीं हो पावत बा, आधा आधा तू कराए दियो बस। कैसे कैसे हुअत बाय? हम, हमार भाई, हम बहुत मोहाए थे इनका, बस खाली थोड़ा थोड़ा आदत खराब है। ये पढ़ा लिखा है, चूतिया नहीं है, सकलिया पे ना जायो, आधा आधा कस के करा दे हैं। पेड़ हमार काटन पीटन हम दोनों परानी, देखत में मुँह लाल होई गा सगर दुपहरिया मा। हटाओ यार, पता तो हो। देख लियो दरोगा साहब, हमार थोड़ा तबीयत खराब है, अपने हिसाब से समझाए दो हमरे छोटके भैया के, नहीं तो हम मार पीट डारा था लेखा। अबे हम जानते नहीं, हमरे अंदर दिव्य शक्तियाँ हैं। ठीक बा, समझाइत बा। हाँ, समझाओ नहीं तो आज खून हो जाए। ए भैया। साफ साफ काहे नहीं बतो, तोहार मेहरारू टटकही बा। कौन तोहरे टटका कह दिया है, जौन कहत हो कि हम टटकही हन? हाँ, तो हम कहबे नहीं रहन, लेकिन आज मजबूर कइ दियो हमका कहे पे। हमार भैंस बच्चा दिए रही और तू 10 मिनट के ताई आए गए रहे, हमार भैंस बीमार पड़ गए, दूध नहीं दीस। अच्छा छोड़ो, कहे के मतलब बेसर में मुँह नहीं लागे के चाही। तू हटो, हम बात करी थन। देखो साहब, तू इधर आओ, तू जड़ाना होगा? नहीं, जाड़ नहीं लगा। अच्छा, हम ई कहा कि ऐसे देखो, पुलिस में हमरे मलकिन के जौन है, मामा के लौंडा है पुलिस में, तो कहा कि मतलब हमरो परिचय यहाँ है, तो सोच समझ के अपन हिसाब किताब कितना चाहिए बोलो, अपन रेट बोलो। भैया, हमें कुछ चाही ना, हमरे कहे के मतलब ई है कि दोनों जने आधा आधा बाँट लियो। नहीं, आधा कस के बटे यार, पेड़ हमारा तो आधा कस के बाँट ली, हम तोहार बात करी थन, कितना चाहिए बोलो। भैया, डर लागत, कुल्हरिया नीचे धइ दियो तो बतियाओ, एका नीचे धइ दियो। जैसे दोनों जने भाई भाई हुओ, अब दोनों जने थाने जाबो, दोनों जने के दिक्कत होए, रुपया पैसा लागे, कोर्ट तक बात जे है सुलझ लियो। नहीं, नहीं, का आधा आधा कैले? तो हियाँ आवा हो निपटावे कि झगड़ा करवावे आवा हो? कह दियो भैया धीरे बोलें, हम हार्ट के मरीज बाटन। तुका पुलिस के बनाए दिस? अरे हमरे कहा मतलब लड़ाई झगड़ा ना हुए, घर के बात यह है। मृतक आश्रित पे पाया है का ई नौकरिया? नाही भैया, हियाँ फैजाबाद डोगरा में भर्ती चलत रही पुलिस वाली, तो हम सबसे पीछे रहन दौड़ में। ई तो कहो मौके पुरवाई चल गए, हम पुरवैया से उड़ गए नगवा का, बस अबही कैसे इनका पुलिस बनाए दियो। अच्छा, तो यानी तू हवा हवाई में पुलिस वाले बन गा हो। हाँ भैया। हाँ, तो चलो फिर, हाँ। ठीक बा भैया, जय राम, चलित बा। हे, तू का बुलाएन हम और तू इनसे बतिया जाता हो? धीरे बोला करो, हमार तबीयत खराब रहत है। अरे यार, तोहार सब कुछ खराबे रहत है। इनसे कहो कि पेड़ हमका दे, ई हमरे हिस्सा में पेड़ रहा। अब ऐसा है, पेड़ के काटी से, जे काटे हो वही के मिले। तू काटे है? तो तोहार आटे अकेल के, लइ जाओ। कहाँ से ये काटे हैं? हाँ। हमार मनसेधू काटे है पेड़ सगरो। दोनों जने काटे है, उनका बुलाओ फिर हियाँ आवे। कहे के मतलब हम, आई, हम ही कहें, धीरे बोलो। चुप। कहे के मतलब हम जितना ना बोली उतना तुहे वो है, हमारा पहुँचे है। तीन दाम हम तुहे समझा चुके हैं। हम ही कहें। चुप। प्रधान, आओ यहाँ चलाओ। बताए नहीं रहन पेड़वा के बवाल होए। हाँ, तो आवा है दोनों जने। लंगड़ है, उनके मेहरारू है। हाँ, एक जने आवा है, पुरवाई वाली पुलिस। आओ। नहीं, बंदूक उंदूक लाग आवश्यकता नहीं ना, आओ। तहार बड़ा भाई होए, थोड़े सभ्यता से मान मर्यादा के साथ में हमार नाम ले सकते हो। अब उ मर्यादा मर गयो भैया, कहे के मतलब ना। हाँ। देख लियो दरोगा साहब। देखो। चुप! बोले हो ना, भाई साहब कैसे नहीं तो हाथन में औजार बा, कहूँ अगर क्रोध लाग और मार दिया ना, तो शायद देखा आधीन धार तोहार गटई होए। गिरगिटा ने के गटई है। छोड़ो। तब दरोगा साहब का होए? अब देखो भैया, दुइनो भाई मिलके हरियर पेड़ काट डाए हैं। अब हरियर पेड़ काटब कानूनन जुर्म है भाई। यही से दुनिया का ऑक्सीजन मिलत है, वातावरण शुद्ध रहत है। अब तो जेल जा पक्का है दुइनो जने का, वह के अलावा कोनो चारा नहीं बाय। वो तो कानून के हिसाब से सही कहत हव, करो जौन तोहार कानून कहत होए। हम तो कहित हन हरा पेड़ जे काटे सबका जेल होए। हाँ, वही बतिया हम समझाइत बा दुइनो जने का। चलो भाई, अब दुइनो जने के जेल होए। हमका काहे जेल है साहब? हम थोड़े काटेन है, उ तो छोटकऊ काटिन है, उनका लइ जाओ। हे, हमार नाम पहलवान सिंह बॉडी बिल्डर है। अबहीं अपने कहे कि हम काटेन है। अरे हमार सिनवा कमजोर है, कनवा नाही। दुनो जने चलो हमरे साथे। हाँ, धीरे धीरे चलो, हम दौड़ नहीं पाइत। हाँ। अहे, भागेउ ना, हम सोटा बहाए के मार लीथे। धीरे धीरे में साथे चलो। बिक्किया के ले जाए तोहार? ओ बिक्किया के पिछला टायरवा गड़बड़ बा, तीन जने ना चल पउबो ना। तो हमहू तुहू चला जाए ओसे, हमहू के पहले इनके लो में चले के परत है। तो और ये आए जा अपने बाइक से, इनके पास तो बाइक वाइक है भैया। नाही, वे भाग जइहैं। वो मेन चीज का है, वो पुलिस के गाड़ी है, वहाँ का केउ छुए ना। थाने पर से सिपाही अब्बे आए तो फिर लइके जाए। हमार चलत जरूरी बाटे। हाँ। हम अपने मेहरारू का अकेले हन यार। अरे हमार नौकरी चली जाए भैया। हाँ, समझा करो। प्रधान, अब आपके रहते यही सब होए, यही मारे आपका जिताए हन। हाँ, तो का हम दुई परानी ना जिताए हन, तो का हमहू दुई जन परानी तुम्हें वोट दिया है? परेशान न हो, मैं आपन काम किहन है, हम आपन काम करबै। इलेक्शन मोड़े प आवत है, ख्याल करे रहो सबही। अब संझा तक घरे आवत है। अच्छा। इके लिए फिकर ना करो, चलो घरे। ठीक, ठीक। हाँ, चलो।